जीजा, जीजा, का बनावत हया? दारू उबालत है, आवा पी ले। हट मत बिगाड़े। भौजी भतरा के खियावे, कहीं देवर के दूर दूर ना। चढ़ियो बेटा, चढ़ियो। अरे तेरी बिटिया के जाए बोले रे सरवा। सरवा आगे चढ़ाई, पीछे उतरा तो पीछे, अरे तेरी फांसी है। को ए भैया, अपन आदत सुधरबा ना का तू? कैसन आदत यार? नहीं ना सुधरबा का? कितना का आदत बतइबे? काहे हमरे मेहरुआ का आँख मारा तू? मेरे मेहरुआ का आँख मारे है? हाँ। ये बतावत रहा। कहत रही हूँ। अरे यार, अखिया में हमरे किरौना चला गया। अच्छा। अभी बतावा, अगर आँखी में किरौना चला जाई त का करबा? तुरंत ये ऐसे ना करबा? हाँ, तू कहत रही कि भैया हमें आँख मारे हैं। अरे यार, मेहरारून को लइके चलबा ना भाई, तो बर्बाद होइ जाबा, समझा? अच्छा, साइकिलिया में का करत तू? यार, तै ऐसन हमसे बतियावत है जैसे तै हमार बाप है। अरे यार, बड़ा भाई बाप तू सब बन जावा, लेकिन ये साइकिलिया में तू का करत है? कब बस देखत तुम? पंचर करत रहे। तू ही बताओ, कब साइकिलिया बनवावत है, ससुर तेल ओल देत है, हैं? तू ही हमेशा चलावत, हमें कभी काल काम लगत है। अच्छा, हम चलाइत है हमेशा, मेहरारू लेके तू टहरत है, चलाइत है हम हरदम। ई ना भैया, बहुत तेज भूख लग, घर में कुछ बना वना हो कि ना? का रे, मेहरारू तोर बनवत हो कि हम बनवत ही रे? हम खुदे न सबेरे से खाए के पाए ही, तो कहाँ से हम खाना पाई? ऐसन कर, ये साइकिल के चैन चढ़ाए दे और तई पोछ पाछ ना तेल दे दे। हाँ। और हम जाते देखते कुछ बना वना हो तो फिर बोलाई तोके ना। ठीक है भैया, ठीक है, जा। चल। हम के लेके आया। का रे, काहे, हम का कहे तोके? हाँ, ठीक है, जा, अच्छा, जा। ससुर करे ने हुकुम चलावत है। अब नान के पिल्ला ना लाग है, तोहे हम ले चलत है, मुँहे में हुराई। जा, जा, जल्दी से आवा, जा। ससुर करे। कर मेहरारू है, दिन भर सुत्ती रहे, हमरे मेहरारू बेचारी करत है जब देखा। का हो? का है? अरे कुछ बनायो ना हो, चाय ओय बना बा न? दिमाग मत खराब किहे, बस हट के चला जाए यहाँ से। कैसन दिमाग खराब करत है रे? ज्यादा मत बोला, कहा दे हट के चला जाया। अच्छा बतावा, काहे ऐसन बोलत हऊ? हमरे देखा बा हमार मूड़ पिरात और दुनिया के हमसे कबाही जिन कराई, जात है कि नाय? अच्छा, मतलब मूड़ पिरात है, एकर मतलब गैस खत्म? हाँ, गैस खत्म होइ गई। हम तोहरे बाप के तोहार नौकर है का, हम चाय बनाई के पियाई? तो काहे गोर्रात हऊ? गोर्राए के ना, यहाँ जा तू बस, जाए के मनई के ना चाय बनावा। हमार बाप इतना दहेज देहन तोहे, हम चाय थोड़ू बनाई, हम तोहरे घर के नौकरानी थोड़ू है। अरे हमें खरीद के लावत गया का? तब काहे न हमें ले चल तू अपने नैहरवा? हाँ, तू हमें बियाह के लिए हमें नैहरो देहे है का कमाई के? हम बियाह के लिए आली, तू बियाह के लिए आए हो? बियाह के, तब तो गए रहे हजार सौ मनई लिया के, हम तो अकेले आए रहे। जाबा कि ना यहाँ से? अरे तो जा, तो इतना टनटनात का हऊ? दिमाग ऐसे ही खराब बा, चाय ना पिए, हट के चला जाया। तो लियाई हम बनाई पियाई। हाँ, तू बनाई के देबा पियब हम। हाँ, तो अपने माई से देखा लड़की और पैदा करें। हमरे माई के नाम मत लिया, बस इतना तोसे कह देते, माई के नाम लिया मत, नहीं तो हमसे बुरा क्यों ना होई, हमरे माई के ना कमाई देते। अरे देख, हम ही कहा देखा बिटिया और रहल हो तो और बियाह कर ले हो, तुम्हें सुताई खियाई दूँ। हाँ, जा, मतलब हमरे बहन से करबा शादी? नहीं। हाँ। तोरे मौसी से करी। हाँ, तोरे बहनिया से हम करवाई देबे, जाइए सट के। अच्छा। दिमाग जिन खराब किया, आज हम चूल्हा उल्हा अपना बनाए, खाना बनाए के दिया तू हमें। हाँ। आए हैं हमें खरीदे हैं, हमरे सामने आँख जिन दिखाया, धई के आँख नोच लेब हम। करत ही होत काहे ना? ई का करते रे? का रे सारे, तोके हम चैन चढ़ावा करत, साइकिलिया कैसे उल्टे पलटे है? ई भैया देखत है, ई अगली ब्रेकिया हम थोड़ा ते टाइट के देखत है, होता है ना, ब्रेकिया ना रच गलत रच को। पागल सारे, इसे दबी रे, ई पछली ब्रेक हो, देख, ये अगली ब्रेक देखत है, देख, या। हाँ, हम जब से तू गए है ना, तब से सरवा में ही लपटा है, और होता है ना हमसे। यही है। हाँ, वो तो ये तो सही। इन्हें भौजी कुछ बनाए हैं कि ना, भूख बहुत तेज लगा, जब के देखा पूरा साइकिल तोहर एकदम चिकन के ना, ब्रेक फ्रेक कुल के ना हम। अबे का बताई तोर भौजी ने। का भा भौजी के? खाना उना ना बना, उहे मूड़ उड़ ओकर पिरात बा। हाँ। तो जा भौजी दवाई देवावा। अब कैसे हम देवावे जाई, हमें अपन मुँह कुचवावे खो का? का भा, मारेस का भौजी तुम्हें? नाही, मारेस ना, वो हमसे प्रेम से कहत रही है कि हमार मूड़ पिरात हो राजा, आज जाए के अगर चाहिए अपने हाथ में बनाई के पी ले त करेजा, ऐसे राजा करेजा हमें कहत रही। हाँ। हाँ। तबे हुई आज लगत चाय हमही सबके बनावे के होई का? हमरे त ना बनावे आवत, चलता सथवा बनवाए के पी लेवल। चला। हाँ, आवा। चल आवा। आउ बर्तन दे। ले भैया। ऐसन करा, जा घरे में से रसोइया में से चीनी और चाय पत्ती उठाई लिया बता। ठीक है, हम जाते तुरंत लेके आते, तू आग उग बारत रहा। हाँ। ठीक है। अरे भैया त हमसे चीनी मंगाए हैं, चली चीनिया ही बा, ले चली ते। अइबा हो? भैया, ए भैया। हाँ। या देखा, या लेके आया चीनिया। चला, चला, बनाओ, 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 बनाओ। ले भैया, ले, ले। ई ना, हाँ, कितना डाली? अरे, हम चाय पत्ती ना आई, चीनी डाला। कितना डाली? 1 चम्मच डाला तो इमे। ई का रे? चम्मचवा कैसे नहीं में डाले है? तू ही तो कहा 1 चम्मच डाले के। अरे ससुर, तोरे के बुद्धि है, छोड़ हट। हम 1 चम्मच चीनी डाले कहे थे, ससुर चम्मचवा डाल दे। अरे नहीं, एकदम से रह गया है तै। हम तो, बकलोल। तो तुम्हें ऐसे कहे के चाहिए ना, 1 चम्मच चीनी डाल। तू कहे 1 चम्मच डाल दे, हम 1 चम्मच डाल दे। चाय होई बाटे, जो एक गिलास और छलनी लेके आओ। ठीक भैया। जीजा, जीजा, का बनावत हया? दारू उबालत है, आवा पी ले। हट लग बिगाड़े। अरे मोरी राम सरवा। ले भैया, ले, ले। हाँ, लेके आ, लेके आ, ले। बनाओ फटे से, निकाला। जरा तो आराम से निकाला। हाँ, हाँ, लगाओ, छन्नी लगाओ, छन्नी लगाओ। हाँ, अब एमे। जरा दे हमार हथवा। हथवा का ओमे ना होता ससुर। चलो ठीक है, अब ला तू पिया, हम जात ही। का रे? हमरे मेहरारू को मुर्गा पिलात है, गिलास को दे दे, थोड़ा सा पी ले। सारा उ करे मेहरारू के लात घूसा खाई हम, तू लइया बा अपने मेहरारू पिया बे। ठीक है, अच्छा। अरे नहीं तो हम अपने मेहरारू बदे ले ही नहीं जात हई। ये ससुर अपने मेहरारू के लइया थन चाय पियावे। अरे तो बचवा, जीवन में ऐसन चाय ना पिए होबा, तोहार मेहरारू न बनाई पियाए होई। सही भैया? और का नहीं, इतना टाप चाय, देखा महकत कितना बढ़िया हो। पिया देखा। करे, चहिया मस्त बा। का मस्त है राजू? कैसे नुनकाहा नुनकाहा लगत तोहार चहिया? कहा था ऐसन चाय कौनो के कबो जिंदगी में न पियो, न तोहार मेहररुआ बनाए होए, तो नुनकाहा नुनकाहा तोहार चहिया लगत है। अरे, इतना बढ़िया हम चाय बनाए है, कहीं बर्तनवा, लेकिन बर्तनवो साफ है एकदम बाटे, तब काहे नुनखार आवत रे? भौजी के बोलावा, उन्हें बताइए कैसे काहे नुनखार आवत है। जाई भौजी बोला के लेके आई का? जो। तू देखा था हम आवत ही ना? हाँ। आवा भौजी, आवा। देखा तू, बैठा। आवा, तू आवा, बैठा, आवा, अरे बैठा। मम्मी रे, जा दीदी, तोर घर कैसन बरे? ठोका ठकात बा मुड़े में। बैठा। ठोका ठकात बा। का करे बोलाया है? ये चाय बनाए रहे, हमके तई पी ले सबेरवा। पिया भौजी, पिया। इहाँ रहे ना लाई पाया है, इहाँ बोलाया है चाय, और तोहू का झोसो इहाँ सिंह चलाई बा, बोलावे। ले आई ना दे पावता भौजी रहे। हम बताई भौजी ने, तुम्हें भी ने बोलाए कि सबेरे तू खाए पिए ना हो कुछ, हम लोग चाय बनाए के पिए, हमका तू दोनों जने के दे दी। अरे चाय। इतने टेंशन रहा, ले जाए के दे ना पाया है। हम तो का अभी गरम ही रहा, हम यहाँ से ले जाए उतने दूर ठंडा हो जाता है। रहा था। देखा तो पिया, हमार मूड कब से दीदी पी ले रहे, दीदी पी ले। ई नदी गड़ा निमत नाई बाटा, मैं ही मुसारो ही बैठल ना देख पाइस है। का? निमत नाई चाय बनावत गए? नहीं। तोरा एक दिन बनावे पर चीनी ना है, चीनी यार। लिखा था, बहुत चीनी लिखा, तुम्हें चीनी डाले हैं हमने। हमने का पता, रोज हमने थोड़ी बनावे। अरे धरौनी की ना देख पाया खोल के। अरे पे चीनी लिखा रहा। जाना तो ए नाते नदी गड़ू लिखे रहे ना कि चूटी ना लागा है। हाँ। दिमाग के। अब एकदम पगले, पगले दोनों मिला रह गया। हमसे ना एकदम हम बिया गए, ये पता का हमार बाप मदारी देख के कह दे रहे। गारे संगे बिया कह दे, का करबू? कमाल। ए यार। सच्चो चीनी है, इतना नमक हवे यार। ससुर, तोहे चीख के लेवे के चाही वैसे। हमें का पता भैया, अब त जनम रोज बनावत का देखत है, पर चीनी लिखे है, हमें का पता कि चीनी जहाँ लिखल हुए नमक रखा है। भले एकदम चीनी ना महीनी हो। हाँ, पता है ना पाए हमारे लोग। अब का होए? अब का करबा? तई से दूध रहा, वो खत्म होइए, चाय पत्तियो तनिके रहा। खत्म होइए। चलो, आज दिन ठन ठन गोपाल, का करबा? हाँ।